अरे भैया बहिनी, अरे लड़िका आ गवा, हमरे तो बड़ा डर लागत, कहीं ऐसा ना हुए रिश्ता विश्ता कैंसिल करावे आ गवा हुए। अपन बियाह बियाह कर लिए भैया, और देखा काजू कतली बनाइन, हमरी गुटकई बनाइन भैया, कर लिए अपन बियाह, तुम्हारे होने वाली बीवी बनाइन है काजू कतली। हाँ कर लियो, कर लियो भैया, अपन बियाह कर लियो, फिर आगे बात बात कही करे। तो भैया कैसे आना हुआ? कौनो खबर अबर भेजवाइन का बप्पा अप्पा तुम्हारे? अरे खबर ऐसा है कि जरूरी थोड़ा बात करे के रही, तो चले आए ना। अरे तो बच्चा फोन पे बताई देतू, चलो चले आए तो यही से बढ़िया का बात है। मगर अतना इमरजेंसी कौनो रही कि फोनो नहीं करके बतायो? अरे फोन करके बताई देतू बच्चा तो अउ व्यवस्था कर लीन जाते। या कहूँ गुटकी उटकी तो नहीं, कहूँ फोन फान करके कहूँ कुछ कही दीस हुए, हैं? अपने बॉयफ्रेंड फ्रेंड के बारे में बताई दीस हुए, एका कन्ना भरोसा नहीं ना। अरे नहीं अम्मा, तुम फालतू में परेशान हो तो, ऐसी कौनो बात नहीं ना, ऐसी कौनो बात होता तो हम जाने तो ना। अरे गुटका तुम जाओ, तुम दोनों बहिनी वही तन क्यों, वह कुछ कौनो गलती करत तो तुमका बताउतू है का? मटका एक बात जान लियो, रिश्ता कैंसिल ना हो चाहिए बस। ये कैंसिल काहे होई अम्मा, तुम बिना मतलब का टेंशन ले तो, अतना टेंशन ना लेन करो। अब बोल दो भैया जी, किस लिए आना हुआ? कोई बात हुई है तो बता दो, या फिर कोई बात करनी है मेरी बहन से तो फिर बता दो, हम उससे मिलवा दें, बात करा दें। हाँ, बात तो गुटका से करे के रही है थोड़ा। हम कहे ना, बियाह विचारे से पहिले पहिले, डेट वेट रखे से पहिले पहिले एक बार अउ हम लड़की से मिला चाहित है, कंफर्म कर लई अपन बात बात कही, जौन हमरे मन में सवाल हुए हम अपन कर लई, जौन उनके मन में हुए वही कर लिए, वही के बाद ही पतरा उतरा विचरवाई लियो, पंडित से देखवाई लियो, फिर कौनो समस्या नहीं। अच्छा अच्छा, गुटकी से बात करे के रही। अरे तो अबे बुलवाए दे तो गुटकी कहीं, अपन बात बात कही, जौन करे के कर लियो। साली बिना रह नहीं पा रहे हो, हैं? अरे बियाहवा जल्दी करा दिया बे साढ़ू भाई, अतना टेंशन लिए के जरूरत नहीं ना, हमरे घर में साली साहिबा है। अरे तो कोई बात नहीं भाई, इनका जो भी अपना माइंड सेट है एक बार कंफर्म क्लियर कर लेने दो, उसके बाद फिर आगे का पंडित वंडित जी को बुला के अपना जैसा भी हो अपना पतरा वतरा विचरवा दो। बुला ले गुटकी का, बुला ले बच्ची, अपन बैठ के बातचीत कर लिए जौन करे के हुए। अरे छोटका गुटका का ले आव हियाँ। हाँ बड़कई जिज्जी, ला रहे हैं, ला रहे हैं, तैयार करवा लई। और बताओ बच्चा, घर मा सब कउ ठीक है हाल खबर? हाँ बुआ, घर मा सब कउ ठीक है। अरे साढ़ू भाई, फिर दिल्ली विल्ली कब जाए का तैयारी है? हाँ हाँ, बस एक बार बियाह हुआ फाइनल होइ जाए अपन, फिर डेट वेट फिक्स होइ जाए, फिर चले जाइए। फिर जब अपन बियाह वियाह हुआ होई तब अउबे। अरे बहिनी, अब का होई? कहूँ बियाहवा कैंसिल कर दीस तो हमार मौते होई। अम्मा हमार जान से मार देई। लियो भैया, गुटका आ गई बच्ची। लियो बातचीत अपन जौन करे के होए, पूछो जांचो। बस बहिनी होरी, सब निकी तना निपटी जाए। बस बहिनी होरी भैया होई, बस बियाहवा न कैंसिल करे। अरे कुछ बातचीत तो करे के है, मुदा अकेले में करे के। आप सब लोग अपन जौन है चले जातू तो अपन अकेले में यहाँ करी लेत बातचीत। हाँ, काहे नहीं भैया, अकेले में बातचीत कर लियो, जौन बात बात कही करे के होए, को पका दिया है। अरे हुए वाले तो माँ मेहरिया है, तो भाई अधिकार तो है ही है, बातचीत कर लियो, कंफर्म कर लियो। हाँ भैया, यही लगे जौन कंफर्म करे के होए कर लियो, नहीं बाद में कंफ्यूज रही हो तो फिर दिक्कत ही गड़बड़ मामला हो जाई। ये लगे अपन जौन है बात बात कही करके बुलाई ले पंडित जी का, पतरा वतरा विचरवा लीन जाए। चलो भैया, अच्छा फिर तुम दो जने बात बात कही कर लियो अपन जौन करे के होए। तो हम लोग बात कर लिया। फिर जौन है हम पंचे चले जाई अपन, फिर बाद में यहाँ बता दियो भैया का निर्णय लिहो दुई जने। अरे मोरी मैया, हमरे डरे लागत है। वही दिन देख लीस रहे हमरे बॉयफ्रेंड के साथे, कहूँ ऐसा ना होए कैंसिल कर दिए। अच्छा चलो भाई, सब जने चलत जाओ बाहर, थोड़ी देर इनका पंचन का अकेले बात बात कही कर लिए दियो। अरे यार, थोड़ा हमरे पास में आके बैठ जाओ। नहीं, हम हियाँ ठीक है ना। अरे इधर बैठो, आए नहीं फिर हम तुम्हें पास उठ के चले उबे। अच्छा चलो ठीक, कौनो बात नहीं। या तुम्हारी दीदी कहिन कि काजू कतली तुम बनाए, बहुत बढ़िया बनी। का करी बहिनी, हम तो बनौबे नहीं बन, मगर हमारी दीदी झूठे के तारीफ कर दी, तो चलो हाँ है बोल दे, कह लिए अपन बड़ाई करब जरूरी है। हाँ? हाँ, हाँ, मैंने बनाए न है। अपन जौन है जीजा से सामान अमान मंगवाए ना, काजू वाजू, थोड़ी शक्कर, तो वही मैं यहाँ अपन बनाए लीन रहे। अच्छा, काजू कतली तो हमहू का बहुत पसंद है। अरे इधर खिसक के यार, थोड़ा बात करे पर्सनल। अरे नहीं, मैं दूरी दूरी ठीक है। यह बताओ, काहे खातिर नहीं आयो हो हियाँ? अरे अपन बियाह वाया सबका हियाँ पक्की पोड़ी करे जात रहा, अउ हियाँ तुम आइ गए तो सबका चिंता में है कि का बात है। तो जौन बात हुआ भाई सब सब बताई दियो, अपने घर वालेन का हम बताई देबे। अच्छा ये बताओ, तुमका तो हम पसंद है ना? हाँ बहिनी, अब की पूछ लई, अब की धोखा ना खाबे बहिनी, पूछ पाछ के बियाह करबे। हाँ, अरे बहुत परसंग हो, अतना परसंग हो कि का बताई, तुम्हरे तरह हमरे पूरे गाँव में कौनो लड़की नहीं गोलू मटोलू सी। अरे तुम जइहो ना जतनी समय शादी करिके, सब देखत रहि जइहाँ पूरे गाँव वाले। बहिनी भैया हो रे, देखो कतनी तारीफ करत हमार हुए वाला पति, और एक बॉयफ्रेंड रहा, और देखो कैसे झूठा प्यार देखाइस, मगर बहुत याद आवत भैया, अपने बॉयफ्रेंड के बहुत याद आवत, का करी? अरे ऐसी बतलाओ, ऐसी कहाँ मुँह करी करके बतलाए लगत हो? का बात है? तुमका हम परसंग हन कि नहीं परसंग हन? के बहिनी परसंग तो नहीं, करिया करिया। का करी, हमार जू नहीं कहत कि हम बियाह करी। अरे ऐसी बतलाओ यार, कहाँ वैसी परसंग हन कि नहीं परसंग हन? अरे काजू कतली, काजू कतली खाओ, देखो, देखो बढ़िया बनी, खा लियो, खा लियो। अच्छा चलो, तुमका कौनो गाना वाना आवत हुए तो सुना दियो यार। अरे काहे खातिर नहीं आ रही है तो नहीं बतायो? अरे हाँ, यह बात तो हम भूलिन गन। यह बताओ, तुम वही दिन कैसे आए बतलातू रही खड़ी, जौने दिन हम मोटरसाइकिल लेके हुआँ मिलेन है, और तुम साइकिल से रही हो, अब वह लौंडवा मोटरसाइकिल से रहा, और तुमसे हम पूछेन तो तुम कौनो जवाबो नहीं दिहो, आ चली आई घर का, आ फिर हमहू चले गए, हम कहेन तुम्हें घरे जाए के परी, तबहिन तुम बताइहो। बताओ, को आए रहा? अरे वो हमरे गाँव के अही भैया लागे हमरे, तो वैसे जाइत रहन, भेजिन ना दीदी सौदा लावे कहिया साइकिल से, तब हम मिल गए खड़े, तब बतलाए लागे, साथन पढ़ेन लिखेन सब जने, तब उनके कॉपी किताबें हम लिहे रहन, उ जे करेन है 10वीं क्लास की, तो वह कहिन कि हमें किताबें लौटार दिए, तो वह गन लौटारे वैसी, और वैसी गन दुकान है। अच्छा, अच्छा, बस यह बात है, अउ कौनो बात तो नहीं ना? अउ कौनो बात हुए, अगर कौनो बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड का चक्कर, प्यार व्यार का हुए, तो साफ साफ बताई दिहो। हाँ, तुम्हारा इल्जाम ना आवे पाई, शादी के लिए हमहिन कैंसिल कर द्याबे। काहे से कि कहू का प्यार छीनब अच्छी बात नहीं ना। बहुत समझदार है यो तो। अरे नहीं, नहीं, ऐसी कौनो बात नहीं रही। ऐसी कौनो बात होते तो हम बताई देत। हम शादी न करित, बियाहवे न करित। अच्छा, यह बताओ, बियाह करे के बाद ही हमका दिल्ली घुमावे ले चलिहो कि ना ले चलिहो? देखो भाई, घुमा द्याबे, मगर परमानेंट हुआँ न रहे के मिली तुमका। तुम घर की अकेली, और तुमका रहे के परी ससुरे में, हम रहबे दिल्ली में, आवा जावा करबे जल्दी जल्दी। अच्छा, चला, चला, ठीक, कौनो बात नहीं, बस यह तो नहीं बात रही। हाँ, यह बात पूछे के रही। अच्छा, कौनो गाना सुना दियो यार अच्छा सा, तुमका गिफ्ट दई। है 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया है, अतना सा सब सहब ना, मॉडल जुग के कनिया है, अतना सा सब सहब ना, सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लजाई काहे, लजाई काहे, खाई अपनी मर्दा की कमाई, लजाई काहे, खाई अपनी मर्दा की कमाई, लजाई काहे। ओहो, गाना तो यार बहुत बढ़िया सुनावतू, एकदम खतरनाक। अरे बतला भाई, हुआ तो भाई सबको बाहर इंतजार करत, निकरत जाओ। अरे यार, तुम्हें घर वाले यार सब लोग आवाज लगावे लाग, हमार हियाँ से जाए के मन नहीं कर रहा। काहे? अब तो बियाहवा होबे करी। जाओ तुम अपने घरे, हम अपने घरे, अपन बियाह में मिला जाई, फिर दोबारा ना आए हियाँ, अच्छा नहीं लागत बार बार। अरे दोबारा ना उबा यार, बस यह कंफर्म करे के रहा। हम सोचन कहूँ कन्फजन फजना हो जाई बाद में यहाँ अपन जौन है। चलो अब घर वाले बुला रहे हैं, तुम्हें जाए के तो परबे करी। अरे गुटका, आ जाओ भाई, बाहर आ जाओ, सबको इंतजार कर रहा। ये कसा क्या बहिनी भैया हो रे, दोनों घुसी के तो निकले का नाम ही नहीं लेती। आइत है दीदी, आइत है। चल अब हमें दीदी दीदी बुलावती है, अब हम नहीं ना बैठा पाए।